यार ए, यार बिहान तनी दर्जी के यहाँ चले का है। का करे? यार तनी दो चार ठो कच्छा नपाए दी यार, मैं कच्छा फाट गा है। यार दुकान चल जा ले लिया। हम दुकान पर नहीं जाइत लिया यार, दुकान चड्ढी नहीं ली तुम। काहे? अरे अब का बताई, एके पीछे बहुत लंबी कहानी है। का कहानी है, बताओ। अरे एक दिन हम दुकान पर के जौन है, जौन हमसे कहें कि चले जा दुकान पर और रूपा के चड्ढी लेके चले आओ। हम गए दुकान पे यार। और हुआँ दुकान के मालिक खड़ा रहा। हम उसे कहें, "यार हमका चड्ढी दे दिया।" तो मने हमसे जौन है चला गवा अंदर और जौन है अपने बिटिया के भेजिस। कहिस, "रूपा जा तनी जल्दी जा, सामान दे दिया यार।" और उनके बिटिया के नाम रूपा रहा है। और यार जब हम गए, उसे हम गए कि चड्ढी दे दिया, तो कहा तो के चड्ढी, कौन चड्ढी लिया? तो हम कहें, "तोहार का नाम है?" तो कहा तो रूपा। हम कहें, "तोहार चड्ढी लेबे।" और यार हमका यार, वहीं दो तीन चार ठो सार लोग ढेरी खड़े रहे। और धई मिल पीटे लागे, भागत भागत आँधी आ गए। तब से हम कच्छा सिया के पहिर लेते हैं, लेकिन चड्ढी लावे दुकान पे नहीं जाई। आज जानते हो, ओकर रूपा नाम है, तो ओकर चड्ढी काहे मांगत रहा है? अरे तो यार, हमसे कहे रहा मनवा कि रूपा के चड्ढी मांग ले, हम रूपा के चड्ढी मांगत रहे। कह दे रहा, "बेटी, तोहार नाम रूपा है का?" कहे, "हाँ, रूपा नाम है।" तो यार, हम वही तो कहें कि हमका तोहार चड्ढी चाहिए। कहते हमको रूपा कंपनी की जो चाहिए चड्ढी, तो तू बताओ, तार चड्ढी तोहार चाहिए। तो यार, हमका यार नौसिखिया मनई का पता, शुरू से तो हम कच्छा पारी थे पटरा वाला यार। तुमका पता नहीं होता, ऐसे चड्ढी कहाँ खरीदी जा, कौन सा खरीदी जात है? अरे तो घरे हम लौंडिया चड्ढी मांगे, तो अपन चड्ढी उतार तो दे देउ। अरे तो यार, रूपा की चड्ढी में हमसे बताए, तो हम रूपा की चड्ढी मांग ली। तो दोबारा ऐसी गलती ना करे आप, ठीक है? अरे हम नहीं, आपकी चप्पले से मार के ये दुकान। हम दुकानिया पे न जाब दोबारा, गलती करी बात करता है यार। चलो ठीक है। हाँ, जाइए, बात सोच जल्दी।